मर जा तो बे सारे, कहाँ मरत है? जल्दी चला आओ। तो भैया, अरे कहा थो गया, डंडा उंडा लेके आज केकरे ऊपर गुस्सा गया है? आज भैया केहू के ऊपर गुस्सान उस्सान ना ही, आज हमका खुदे धमकी मिली है भाई। पहली बात तो भैया हरे गलती करता है, उल्टा दाएं धमकी देता है कि एस कई देब, ओस कई देब। ले भैया हरे बगली देखा और बतावा, एमन गलती के का है? अगर हमार गलती होए तो हमका मारा चार जूता, अगर और केहू गलती होए तो उनका दौड़ा दौड़ा के मारा, और जौन करे को भैया है तुसे करे। देखा पहले का समझा। दरअसल भाई बात ऐसा है एमन कि जौन ई ऊपर वाला वीडियो है, अबे जौन कल परसों नरसों में रहन का जात रहे लखनऊ टिकट मांगे, आज कल उहे के देखी देखा कॉपी कई के बनाई दीन है ए। तब बतावा एमन गलती के का है? ए हमार कंटेंट चोरी करता है और उल्टा दाएं हमका कमेंट में का लिखत है ओका देखा। ए या लिखत है कि तुम्हारा चैनल ब्लॉक करा दूंगा। ए हमार भैया चैनल ब्लॉक करा दिए हैं। का भाई, एक दाएं हम समझा चुके कि भैया, ई कॉपी करब छोड़ द्या, आपन तई दिमाग लगावा, तई अच्छा अच्छा कंटेंट बनवा। तो ये भैया दूसरे के उठाए उठाए देख देख बनाई जावत है। बतावा का कही जाए यार, हमरे कुछ समझ में ना आवत है। बनवारी भैया, भैया हो, हे या देखा, अपने सबके वीडियो न पीका हो गया है। ए भैया, अरे जौन वो दिन गवा रहन लखनऊ, ये कैसे दुई दुई ठी डाल दे है यार, हाँ, ओका हटावा जल्दी। अरे सुखवा, उहे तो बात चलती है भैया हरे से। पहले खड़ा हो सुन। एक जने केहू और रहन, फर्जी, नकली बनवारी, वो आपन सबके कंटेंट चोरी करत हैं। का कीन जाए, का कीन जाए, कुछ समझ में ना आवत है। उनका समझा चुका ही, नहीं मानत है, का करी? के आ भैया, के आ एस करत है? हई कैदा मेहनत करें, नकल ना उतारा करें। हई कैदा के आ भैया, हमहू तो बताई द्या। अगर भैया न मानत हो तो भाई चल के करा जाए FIR, वो समझिए उनके काम जाने, ठीक है? एमन तो आपन सबके गलती है नहीं सुखवा, हैं? तो उनका लास्ट चांस और दे दीन जाए कि नहीं? अब एका भैया हरे बताई है, अगर कह दिए तो लास्ट चांस दीन जाए, नहीं तब सीधा करावा जाए FIR। बतावा भैया हरे, उनका लास्ट चांस दीन जाए कि नाय? अगर कह देबे तो दे देब, नहीं तो हमका का करे का है। एक ही एप्लीकेशन लिखब, यूट्यूब का एक ईमेल कह देब, वो जानी है उनका काम जाने। हाँ, भेज देब सारे हम। भैया, आप सबसे एक रिक्वेस्ट है, हाथ गोड़ जोड़ के विनम्र निवेदन है कि आप हमरे channel Nick to hell comedy पे हमारे मजेदार कॉमेडी ओरिजिनल वीडियो हमरे चैनल पे मिले भैया हरे। काहे कि भैया नकलची बहुत टहरत है, ऐसे तरह बनवात है, ठीक है। हमार वीडियो सिर्फ और सिर्फ यही देख ला, देख ला, ई हमार चैनल के लोगो बाटे, निक टू हेल कॉमेडी। यही हमार भैया ओरिजिनल मजेदार तगड़ी आवाज में हमार वीडियो मिले भैया। अरे बनवारी भैया, एका सब जिन बतावा हो, हमरे भैया हरे समझदार हैं कि, अरे भैया हरे पता है यार, अपन चैनल सब्सक्राइब करे हैं कि ना भैया? हाँ, सब्सक्राइब ना करे हो भैया, कइ ल्या, काहे कि वीडियो बहुत तगड़ी तगड़ी आवत है। अच्छा नहीं भैया, तू ईमानदारी से बतावे, हम इतनी मेहनत काहे करी थी, आप सब मेहनत करी थी कि आपसे हमका का चाही? महज एक सब्सक्राइब तो आप हमका सब्सक्राइब कर दें आप भैया। भैया, वीडियो आज बनी रही बहुत तगड़ी, लेकिन ओका जान के अपलोड ना करे। आज उहे तब देखे भैया, हमरे लाग गुस्सा, हम कहे पहले भैया हरे के राय ले लीन जाए तो ओकरे आगे काम कीन जाए। वीडियो बहुत तगड़ी बनाए रहे, लेकिन आज सारा मूड खराब हो गया। अब आज भैया वीडियो ना आ पाए, अब वीडियो कल अपलोड करब, वो सवेरे 11 बजे। भैया हरे, कल मिला जाए 11 बजे। हाँ, अगर भैया चैनल ना सब्सक्राइब करे हो तो पहले चैनल सब्सक्राइब कर ले, नहीं तो कैसे पता लागे यार कि हम आवत ही कि ना आवत ही। सब्सक्राइबो करे के बाद भैया, बेल आइकन पे ऑल के ऑप्शन पे सेलेक्ट करी है, नहीं तो पता ही ना लागे कब वीडियो अपलोड भय, कब आए हम, पता ही ना लागे। बनवारी भैया, पहले तू दूसरे के बतावा जिन करा। हमरे भैया हरे इतना समझदार है कि चैनल कब के सब्सक्राइब करे के बैठा है कि ना भैया? अगर न करे हो तो कह दिया है। भैया मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, भारत माता की जय।